पहचानो? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं भैया। ज्ञान केरी बातें हम बतावत रहित हैं और आज फिर बताई। ध्यान करिहो तो जिंदगी में लाभ होई, और नहीं ध्यान करिहो तो जय जिंदगी ही वैसे होबे करी। तो सदा याद रखो, मर्ज और कर्ज सदा जरते खत्म करो। कोई मर्ज हो जाए तो तब तक दवा करो जब तक वो खत्म न हो जाए मर्ज, और कोई कर्ज होए तो उइका तब तक न छोड़ो जब तक वो पूरा समाप्त न हो जाए। तनकी वो मर्ज रह जाई तो बाद में वहाँ बड़ी मर्ज बन जाई, और तनको कर्ज रह जाई तो वो बाद में बड़ा कर्ज हो जाई, जिंदगी के आफत के लिए। तो भैया, ई पर बहुत ध्यान दो। और दूसरी बात, घास और दुश्मनी कहूँ पर यहाँ और कबहो पैदा हो सकत है। ओका देर नहीं लगी कि या दुश्मनी कितना पैदा होइ गया या घास कितना पैदा होइ गया, पता ही नहीं चली। तो भैया, अपन छवि साफ रखिहो तो दुश्मनी नहीं पैदा होई, और घर द्वार साफ सुथरा रखिहो तो घास नहीं पैदा होई। तो भैया, स्वच्छता पर ध्यान दो तो दुश्मनी और घास तने बचे रहिहो। बाकी टाइम टाइम पर हम बातें आपके यहाँ बतावत रही, और याद रखो, जिंदगी में है एका बड़ा फायदा होई। और फिर न कहो कि सीतापुर के निर्मल हमका कुछ बताइन नहीं, खाली वीडियो बनावत रहे।